आई रही, तो उनके एक लड़का था, हाँ। उनके आदमी ना, हाँ। तो अपने लड़के को पाली पोसे, पढ़ाई लिखाई, तो लड़के पढ़ उढ़ लिख लिस, तो उनके शादी सर्टिफिकेट उनके सब जा लगे बहरे कमाए, हाँ। तो वो कहे कि अम्मा बहुत ज्यादा, तो हम अकेला रहत घरे, तो सब लोग साथ संग जाता परदेस, हमहूँ जा रहे। हाँ, हाँ। तो कहे कि बेटवा हम अकेले ही, हाँ। बोले पिताजी ना, ना, कहा, जिन जाए तो वही रहा, अपने साथ में रहा। हाँ। कह रहे अम्मा सब जात हैं, हमहूँ जा रहे, हमरो मन कहा तो बहरे कमाए जाए के। हाँ। तो ना माने गए, कहेन अम्मा हम जाते, टेंशन ना ले, हम 15 दिन में तो का चिट्ठी लेटर लिखा लगा। खड़ी होके सुना जाए, मैं, अरे कुछ मत बोल, सुन, सुन। तो चिट्ठी लेटर 15 दिन भेजा करबे। हाँ। तो कहे ठीक है, तो गए भाई उनके बेटा ऊपर चला गए कमाए अपने साथ में, साथ में। तो वो चिट्ठी तो चला गए, तो उनका चिट्ठी लेटर में भेजे भुलाए गए, ओकर 2-3 साल बीत गया। हाँ। तो महतरियो कहत रहा कि हमार बेटौना कहे 15 दिन बाद चिट्ठी उट्ठी अम्मा भेजा करब, हाँ। और भेजत ना, एक 2-3 साल के दिन बीत गया। हाँ। तो वही सोचत रहा, का जानी का बा, हाँ। हमार बेटौना बाटे कि ना बाटे, हाँ। कि जैसे इनके पिताजी ना बाटे, हमार बेटौना कुछ हो गया का, काहे हमार बेटौना घर 15 दिन बाद हम भेजब चिट्ठी उट्ठी अम्मा, और इतना हमका मानत उनत हमर जे हमार बेटौना ना बाटे का। तो कही जब हमार मनसेधू खत्म होई और बेटवो कह दिया हमें लागत है, तो बेचारा बूढ़ा भैंस निकल पड़ी, कही जा ले जंगले, मोहब्बत मर जाब, अब अकेले हम जी का करबे। तो निकली घरे से ये प्रण करके, तो गई तो एक पेड़ तरे से बैठ के सोचत यहाँ, अरे भगवान, उनका जन्म से ले रहा, एक बेटवा दे रहा, उनका पाले पोसे बड़ा किए, वो कमाए चला गए, तो इतना मया रहे ना, पर कहे 15 दिन बाद चिट्ठी देवे, चिट्ठी ना देवे। और हमें लगा हमार बेटवा तो है ही ना, ना बस हमार बेटवा ना है। तो और ओकरे बाद फिर ये सोचत बैठी रही, फिर कहीं कि अब हम का करी, तो सोचे हम जाए मर जाए। तो फिर ये सोचत रही, तो एक दिन बूढ़ा माई आई, कहीं काढ़वा तो का कहीं बहुत बेरुबान बैठी है। तो कहीं ये माता रानी है, ये बात ये है, हमार मनसेधू जल्दी खत्म हो गया, एक ठो बेटवा ओकर पाल पोस के बड़ा के है, तो उनका साथ संगति जात रहे सब कमाए, तो कहीं हमहूँ जा रहे। अब हम कहता माया तो कहीं 15 दिन हम चिट्ठी उट्ठी अम्मा भेजा करब, और कुछ भेजबे ना करे, काहे हमार बेटवा जियत बा कि ना। तो वो कहीं तोहार बेटवा जियत बाटे, और तोहार बेटवा धन दौलत लेके तोहरे घरे आए, लेकिन जब तोहार बेटवा आए, तो पहले तू चटपट देवी के मिठाई खवाओ, तब घरे में अपने बेटवा के लेके जाओ। और तोहार बेटवा मरा, तू मरा वरा जिन, तो जा अपने घरे। तो कहीं सही कहा दिया, कहीं हाँ, ऐसे ना बिना सही चीज जाने मरे उरे के ना जाइबे, तू मर जाए, तोहार बेटवा आवे, उ कहे हमार मम्मा खाली कहाँ चली गई। तो फिर आए अपने घरे भाई, तो घरे आए, तो फिर वही रात में उनके बेटवा आए, अपन धन दौलत लेके, अच्छी नौकरी करते हैं, तो घरे संदेश आए, धन दौलत लेके थे बेटवा, अब एक घरे लेके कहा लगा, और हम ऐसे मानता माने ही, पहले चटपट देवी मिठाई खवा दी, तब ओकरे बाद घर में खाना, मैं ठीक है। तो गई सुहागन में उठ के, कहीं सुहागन के कहे रही, अगर हमार बेटवा आए तो बस को बुलाओ, तब फिर सबको बुला के मिठाई उठाई खवाई। ओकरे बाद अपन दुनों जने माता रानी के खुशी रहे लागे। माता रानी सुन के भी और सबको भी बोलो, चटपट मैया की जय।